जानता भैया, हाँ। एकरे गाड़ी तना बम लगाइ दे, हाँ। और दगाइ के सार चला जाए पाकिस्तान गिरे। हाँ, सही कहत है। अरे सारे ने उबिवा ले हैं हिंदुस्तान के ना। उबिवा ना, ये ना सारे जिंदा ना छोड़े बा। ए भाई, ये चाहे इनका दगावा, चाहे इनका उड़ावा, हमसे नाहीं मतलब है इनसे। अरे सड़ुआइन, काहे फँसावत हाथ गऊ है? मैं फँसावी तार सड़ुआइन है। अब भैया हमसे भूसा धरत रही, जबरदस्ती हमका से पकड़ के लाई है। अरे जा डाइनियो, जैसे सिमो पगलाई गई, वैसे तहूँ पगलाई गई, बदल गई। हाँ तो डाइन है, तू कौन डायनासोर से कम लागत है? कहो। हाँ। लिया चलत हा। अगर इंडिया वाले पकड़ लेइहैं ना, तो कूचू देइहैं जौन मोहना बाए हा। पगलान हऊ है, कैसे पकड़ लेइहैं इंडिया वाले? पकड़ ना लेइहैं। और का, गत्ते से चलब ना, पानी पी के भाग लेवे जाए होए। अच्छा, भाग लेवे जैसे लागत है ससुरार बनाए है वहीं। अब देखा, बॉर्डर पहुँच गया हाथ गई अपने से, ठीक बा? ज्यादा कबो जिन करा। चला ठीक बा, एक बोतल लेके आई है, एक आख ड्राम ना लाई पाएन। अरे एक बोतल लाई ही ना, पहले सब पानी पी लेवे जाए होए, फिर एक बोतल भर के लेके चला आऊ। हाँ, घर अम्मी उम्मी जान ना पीतिन पनिया। पीहे सब एक बोतले में। हाँ, चला। जीजा, ये पनिया मिले, कुछ खाओ मिले? अरे सड़ुआन, खाए खातिर मिलबे करे ना, कतौ भंडारा उंडारा रहे ना, खाए के भाग लेवे जाए गत्ते से। सुना जीजा, अगर पानी न पियाए ना, जौन चपान चापब ना, तो पाकिस्तान जाए भूल जाबे, ई इंडिया में रहबा तू। अरे सड़ुआन, ऐसन जिन बोला, पानी काहे ना मिले। हाँ। चल आवत जा। हाँ, चला। सुन तो बेगम। हाँ, बोला, का हुआ? एक काम करा, तू और तोहार दुनो बहिन पहले एका छुअत जा। का करे के हम एका छुई? अच्छा जीजा, का छुई बात काव मिले? काव मिले जीजा, सही से बतावा। जानता सड़ुआइन, तू सब एका छुअत जाबू ना, आइटम बम मिले बड़का। सही जीजा? हाँ। कुछ नाहीं भा तोहरे सबे के? नहीं। एकर मतलब हम बिजुली नाहीं बाटे है। दहिजरू के नाती नाहीं सोचता, हमहू और दुनू हमार बहिन मर जाई ना। अरे जा जीजा, तोही ना जीजा, हम देखबे ना ऐसी जीजा। हम आज ही तो आई गई हुई। एकदम खड़ूसा ही है ने। अरे सड़ुआइन, तू सब गुस्सा जिन जा, हम खाली चेक करत रहे हैं। दरअसल बात का है ना, मेहरारू और लड़की के ना लाइन नाहीं मारत, मनई ज्यादा मारत। चलत जा, चला, बचाई चलू। एक एक जन पारी पारा हिलत जा। आओ बिट्टी, आओ। लखे रहो, देखो इंडिया ने गोली उली दागे लागे हुई। अरे मोरी माई हो, ई हाल बा। जल्दी जल्दी निकरत जा, जा। चला। अगर तू ई फंसू जावन, हमसे छोड़ के भागू जाबे का बताई देता, हम भूल जाब तू हमार शौहर रहा। हाँ, हल्ला जिन मचावावत जा। हाँ, चला। चला जा, जा। और सुना, लखे रहत जाऊ, कौनो देखे न पावे। हाँ, दहिजरू नाती हमाइन कहाँ लखे के, अपनो जिन लखा। हे जीजा, हे कौन फल है? देखा तो। हाय अल्लाह, इतना निक निक इंडियन फल। हाँ सड़ुआइन, पहली बार हम एका देखत ही, जानता हूँ। एक काम करा, तू सब भूखा नहात गऊ ना, तू सब खाई ले जा, ला। ना जीजा, पहले तू खा। पहले तू खा, हम ना खाब। काहे के? ला। पहले तू खा, चेक करा। अरे, तोहरे सब भूखा नहात गऊ ना, तू सब खाई ले जा, हम बाद में खाबै। दहिजरू के नाती नहीं के, इंडिया में होत है, पाकिस्तान नहीं होत है। ई है मदार। अच्छा, मतलब बहुत बढ़िया फल है ना। ला सड़ुआइन, तू सब खात जा। हमार बहिन का करे खाई है? खाए ले होत ही मर जा, नुपुर जा। अरे जीजा, हमें सब मारे लख लिया का? एक खास मर गया था मनई। और का? अच्छा। जब मरिन जाबत पनिया के पी। ज्यादा बोलबा ना तो ही चाप देबै से। अरे अम्मा जिन खियाओ, एक काम कर जानता हूँ, चलत जा। चलत जा, जौने देखी तौने ठूसे लगे। आगे घर देखात बाटे, चलो भी मांगा जाए पानी। हाँ, चला आगे, हाँ। आगे तू चला। आवा। मालकिन हो, हे मालकिन। के हाथ का तू से भैया? हम सबे पाकिस्तानी यही है, तोरे इंडिया ले पानी बंद कर दे बाटन, एक डब्बा पानी पिया दे तू। वैसे तोहार से एक सहुरवाई बाटई है, पानी कहाँ से मिले? अरे बहिनी, बहुत तेज पियास ला, दे दे तू पानी, एक लोटा पी ले। पानी वानी मिले ना। अरे बहिनी, पानी हुआ और कुछ मीठा उठा दे दे। हाँ, हाँ, ये सब आइटम बम खात हैं। तोहार से कितनी हिम्मत, इंडियन तुसे चला आवत गया? ए दीदी, रच पानी लेते आओ, तुमसे पीबे, रच के पियासा बाटी है, जा रच ले आवा, दया कई दे हमरे से ऊपर, माल तोहार गदेला ही यही है। ऐसे कैसे हमार गदेला बन जाबू? अरे, घरे के लड़के बच्चा हाथ गाओ तू सही, हमार लड़के बनबू? अरे मालकिन, गुस्सा जिन, पनिया ले आवा। और ई बतावा, सीमा हैदर और सचिन घर कवन है? उनकर घरे जाए चाहता का? हाँ, हाँ, बतावा तो। हाँ, उहे जौन दुई तल्ला घरे देखात ना, उहे यहाँ उनकर घर। सुनता हूँ बेगम? का हुआ है? तोहार बहनी सिमवा वही घरे बाटे, यहीं लगते मिली, चला ओसी। दीदी हो, चला बसी बड़की दीदी खीर मिले और पानियो पी ले भाई। हाँ, ओकर डाइनिया के ना हम शकल ना देखे चाहे कुकुरिया के। हमरे अम्मी जान के अब्बू जान के मारे से बदनामी कराए दिहे। अरे लड़के उड़के भावट चला सोहर गाए आवा। सोहर ना का तो पचरा गाए देबे। अरे दीदी चल तू रच के पी ले पानी है। हाँ, तू शायद पनिये बादे मारत हूँ ना, ओकर घर के हम पानी के कहे कुछ ना खा पिए, चाहे मर जाए चले। अच्छा ठीक है, तू से बैठे जा, हम लेके आवत ही। हाँ ठीक बा। सुनता हूँ सड़ुआइन, मतलब तोहरे बहनी जाइए ना, हमसे चल जाए ना, चलब गदेलवा देख लेबे, सोहर हर गाए होए। हाँ, 10,000 के नाते मना कहत मार देने, नुकुरिन जा तू। अच्छा बैठे जा, पानी आवत है। एड्रेस पता बतावत है, पूछत है ना। करे तोन्हन कौन आए रे, छोरवन की नाई हियाँ बैठा है। अरे बिट्टी, हम सब पानी आने आए रहे ना। एक डब्बा पानी चाही। अच्छा, पानी चाही तोहका? हाँ, हमसे पाकिस्तान से आई ही है। अच्छा, तो इन सब आ जौन बमा बम दगाई देत है ना? नाही, हमसे नाही दगाई, दगावे ले दूसर मनई है ने। बकीरा तू नाही दग जाबू। ज्यादा बोला जिन, रुक जा, अबे तोहका पानी लिया के देई। हाँ, लिया जा। कबाहट जिन करत जा, नाही पानी बिना मर जाबू तू सब। नहीं बोलत हईन। वैसे मरत हई। एक तो पहली बात दहिजरू नातिन है कि हमारे बहिनी के एड्रेस पता पूछ ले, हमार बीपी हाई होत बा। बीपी हाई ना, अब्बे चलो हम लो कराई देबे तहार बीपी। हे मम्मी, मम्मी हो, बहरवा निकला रच के। का हुआ हाय, केस बुलावत हूँ? का घरे में करत रहू? अरे हाँ, जौन बहरवा मनइये नाई बैठे हैं उन्हन, पियासा रहेन, तू उहे गुड़ हेरत रहे और पानी ले आवत रहे। अच्छा मम्मी, तू पगला गई हो का एकदम से? का भा? उन्हन पाकिस्तानी हैं, उन्हन पानी वानी ना दे जात। ना दे जात है? और का, इंडिया वाले को उन्हन मारत हैं। उन्हन मारत हैं? और का? रुको त, उन्हन इंडिया वाले के मारत है ना, इंडिया वाले कैसे मारत है ना, आज उनका सब पता चले, यही लाई मारब ना, आँखिए भच्चस निकल आए। हाँ, ठीक है, चला। अरे जीजा, बहुत तेज पियास लाग बा। सड़ुआइन गहन पानी लावे, अब्बे पी ले जाओ, ठीक बाटे? जब मर जाब तब लियइहाँ। मरबू ना तू सब, हम बाटी ने। दीदी, चल तुम दीदी के चिकन उकन मिल जाए खाए के। हाँ, जा उनकर ही तंदूरी रोटी चिकन ठूसत जा, जा, हम ना जाब ओकरे कुकुरी खिए, डाइनी के। मालकिन आई गयो का? हाँ, आई गे, खड़ा हो जा, जा तू से। पानी लाई हो? हाँ, पानी तो लाई यही, मजे के लाई यही। लाओ, यार, बहुत बहिनी, बहुत तेज पियास लाग बा। पहले आँख बंद करा जा, हमारे इंडिया में ना ऐसी उसूल है ना, आँख बंद करा के पानी पियाई जात है। ठीक है जीजा, बंद करा जा, बंद करा जा। सबके बंद करत जा। हाँ, पियावा। हाँ, ठीक है, पियावा तही। अरे बहिनी, भाग, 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 भाग। अरे रुका जाबू तू सब। का हुआ है? अब न से भागत आत गए, मार हम खाता ही है, तो कसे पानी पिया चक्कर में। भल्ले मार खाया, लागत ना ज्यादा। 2-2, 3-3 किलो चिकन ठूसा था, तोहरे ना लागे। ज्यादा ना लग जीजा। अरे सड़ुआइन लाग बाटे, तो सब ना हादी माठा पियबू आज। ऐसे भी ना मोट देह ना लगते। हाँ। अरे मोट दे तो का से पड़ा तो मुंगरा ना सही हो जा तू सब। अबे का खमाइन धाई दे, चल ना ते, लेट होत बा। चला, यही घरे मांगा जाए पानी। हाँ, एक काम करो, तू आगे चला। नाही, हम तोहरे से पीछे चलब, तू सब हम बीच में रह भाई। हाँ, ठीक, चला। हाँ, चला। आवा। आवा, आवा, जा, जा। देखा, तू सब यहीं खड़ी रहा, हम बुलावत हई ने। ठीक, बुलावा। केहू बा भैया? भैया, केहू बा? बहरे आवत आओ। कौन आ रे दुआरवा चिल्लात बा? भैया, आवत तब देखाई जा भाई। का भरे? भैया, मैं से ना पानी चाहत रहा। अब कहाँ से तो ना आई है, कौन भैंस बनाई कुल? भैया, हम पाकिस्तानी लाहौर से आई बाटी। पाकिस्तानी से? हाँ, हाँ, पाकिस्तान अरे, करे से। सरवा, कैसे तो ना आए, हमरे इंडिया में घुसे? भाई, जनु बडरो नाई बाटई है, हाँ। बडरो ना डाक का ऐसे तरवा ना उठाई के नीचे घुस गए हम सबे। अच्छा, अच्छा। पियासा है भाई, बहुत तेज पानी उनी तोरे इंडिया ले बंद कर देन ना, हमसे तड़पत है जैसे मछरी। मछरी ने? हाँ, बिना पानी के। पियास लाग बा? हाँ भाई, बहुत तेज। और जवन अत्याचारवा करत हो का कुछ ख्याल बा सारे? कवन अत्याचार भाई हमसे कहे बाटी? अरे, अत्याचार नाई करे यहाँ तो और क्या करे? भैया, इन्हन कौन है? अरे, इन्हन सारे आए हैं, लाहौर से बतावत है। अच्छा, वह पाकिस्तानी हैं का सारे इन्हन? हाँ। अरे, जानता भैया, इन्हन अपने यहाँ इंडिया में ना बम बम गिरावत हैं। ये नहीं? हाँ, इन्हन सारे आतंकवाद हैं। ओ भैया, हम ना बम गिराए थे यार, दूसर मनई है नहीं। या देखा, लड़की लिए का भेष बदल बदल देखत ना आई है, हाँ? ये सब ना हमारे बेगम हैं, दुनिया सड़ुआइन है ना, सब पियासी है। अरे भैया, पहले सुना, सुना, सुना। हम ना इनकर बेगम है, ना इनकर सड़ुआइन है। जबरदस्ती हमका सब पकड़ के लिया आया, इन कहीं चलत जा, सथवा रहा हमरे। अरे डाइनियो, काहे फंसावत हऊ? अरे, ए, डाइनी, अत्ता ही सारे वैसे देखाता ही है, तोर वेशभूषा सारे देखात बाटे। जानता भैया, हाँ। एकरे गाड़ी तना बम लगाई दे, हाँ। और दगा के सार चला जाए पाकिस्तान गिरे। हाँ, सही कहत है। अरे सारे ने उबिवाए ले हैं हिंदुस्तान के नाम। उबिवाए ना, ये ना सारे जिंदा ना छोड़े हुआ। ए भाई, ये चाहे इनका दगावा, चाहे इनका उड़ावा, हमसे ना मतलब इनसे। अरे सड़ुआइन काहे फंसावत हाथ गऊ है? मैं फंसावी तार सड़ुआइन है। अब भैया हमसे भूसा धरत रही, जबरदस्ती हमका से पकड़ के लाई है। अरे जा डाइनियो, जैसे सिमो पगलाई गई, वैसे तो हम पगलाई गई, बदल गई। हाँ तो डाइन है, तू कौन डायनासोर से कम लागत है? खड़ा रह सारे देश अरे। बहाना जिन करन काटत कर, एक न ले चल सारे तबेला में बंद कर। अरे भैया तू ना जानत, ई कहा है ना पाकिस्तान से सचिन लाई है ना, ई कहा है कि हम तोहका से उठाई ले जा पाकिस्तान में। अरे अरे रे! भैया, मारा सारे भैया का। अरे सब पाकिस्तानी है। खड़ा रहो, खड़ा रहो, रही जे। भैया के गुरुद्वारे में चल तो। हाँ, गुरुद्वारे में चल तो का। का करबा उहाँ भैया? गुरुद्वारे, भैया। खड़ी रहो, तो न चुप रहो। गुरुद्वारे में जानता है का होए? पानी वही बहुत ज्यादा बा। हौदम पीबे, हौदम में। हाँ, अच्छा, चल। अच्छा। ए, सड़ुआइन और बेगम सुनता हूँ, तू सब यहीं रहा ना, हम हे, सड़ुआइन बेगम की हुक जिन बनाए, बताए दे। चल, सारे भाई, आवाज, आवाज, आवाज। चल पहले तबेलन सारे जो ना। हाँ, भैया। चल अंदर, चल। कहाँ अंदरवा ये चलता है? अंदरवा तोहार हम बतावत है, एकर कपड़ा निकरवा रे। निकाल कपड़ा। अरे भाई, काहे कपड़ा निकाला था के? निकाल एकर। निकाल सारे जौन है। एका सारा, एका लेके खड़ा है ना। निकाल, निकाल कुल सारे जौन है। निकाल। अरे भाई, ये कुल जिन निकाला, टोपिया ओपिया हमार। अरे एकर टोपी दे सारे जौन है, पहले टोपी दे। दे ओकर टोपी। टोपी लगाओ और पैजामा निकाल। अरे भाई, पैजामा न निकालब। निकाल सारे जौन। नहीं जानता। भाई, जानता है? हाँ। ये ना चड्ढी नहीं पहनते हैं। हाँ, हाँ? हाँ। हाँ, नहीं से रहत हैं। करे सारे चड्ढी नहीं पहनते? नहीं भाई, ये सूखा पड़ा बा ना, चड्ढी उड्ढी सुखात नहीं। सारे अशुभ मनई जवन है, तब सारा इंडिया में घुसी आया है, हैं? के कह रहा है इसे के? भाई, जनता चले के बॉर्डर फाड़ फेंक दे, वहीं पर चला जाए। एका सारे खूना भी अरे भाई, ये खूना जी, हम भाई, मैं छोड़ दा। ईंट भाई ले सारा खूना, तोहे पानी ना, एक राती न मिले सारे। चल, चल सारे जवन, चल। अब यहीं देखाई जिन परा, यहीं देखाई जिन परा इंडिया में। ठीक भाई, हम जात ही है। तो आई ना। हमार सढ़ुआइन मेहरारू। सढ़ुआइन सारा, अब भाई सढ़ुआइन बनवता है, अब भाई सढ़ुआइन बनवता है, हैं? वो सब कहाँ रही हैं? वो सब इंडिया का हिन सारे तई बहकाए, अबे उन्हन कहत रही। आई, अब भाई सराऊ सढ़ुआइन के चक्कर में परा बाटे। तोरे सराऊ जौन बेगम आइन ना, उनसे हम अपने बाबू से शादी कराई देब। और जौन दोनों सढ़ुआइन हैं, हम ही शादी करी करे। और का, हम करब। हाँ, ये करे। अरे, उन्हन तीनों मिली बदल गए, जैसे सीमा हैदरवा रही, वैसे न बाटे नहीं। सीमा हैदर के नाव लेबा तो सराऊ जवन आए गाड़ी में बांस चाप देबे जवन, भाग सारे यहाँ से। निकल। गटाई ना काट डाल भाई। गटाई ना, ये का सारे को मार, मार सारे जवन आए। आज जन सराऊ जवन आए, इंडिया में पानी पिए। सारे तू सब कौनो क्रिया के नाई है सराऊ जवन। भाई, ये जानता आपकी तरह खावा बंद कर दे पूरा पाकिस्तान में। हाँ, सारे जाइए, ऑक्सीजनो भी तू मर जाए सारे। हाँ, सही कहता। चल, चल, अब जवन आए लगावा जाए।